जित्या। नाई हो, अब धीरे धीरे कमजोर होइ जाती है शरीर, काम धंधा करे कुछ मन ही नाई कहत, खड़ी होई तो दिया कांपत है हमार। काव करी हम, काव ना करी। दुई ठोर बिटिया बाटी हमरे, वही तो कबो हमका याद ही नाई करती कि हमका कबो याद करत हुए, हाँ हमार माई काव करती है, काव नाई करती है, कैसे बाटी, कैसे नाई ना। जिंदगी बिताए देन रहे दुई ठौरी बिटियन के साथे, कहन हमरे बिटिया बेटवा नाई ना, तो हमरे दुई ठौर बिटिया बाटी। जब से हमरे मालिक खतम होइ गए बहिनी, तब से नहीं बिटियन का लेहे लेहे गुजारा करत ही। मुला आज दिन अस होइ गए, हमार बिटिया वो हमका नाई पूछतिया है। हम कहन जब हमरे बेटवा नाई ना, तो जाना हमार दुई ठौर बिटिया व बेटवा यही, वही हमार सब सपना पूर करिहे, पढ़ाउब लिखाउब, कोनो अच्छी खासी नौकरी चाकरी पाए जइहे, तो हमार सब दुख तकलीफ दूर होइ जाए, जितनी परेशानी हमें उठावे के परतिया है। अरे ए अम्मा, अम्मा हो, देखा तो, हम 12वीं पास होइ गए अम्मा, हमार 12वीं पढ़ाई पूरी होइ गए, अब अच्छे नंबर से पास भई अम्मा, पूरे स्कूल भरे में फर्स्ट आई यही, जानती है अम्मा। अब बीए फाइनल कैली, 3 साल का पढ़ाई और रह गए हमार, ओके बाद कौनो कोर्स कइके बस हमें सीधा नौकरी लिए के बाय बस। ये अम्मा, अगर कहूँ हमारे नौकरी लाग जाए ना, तो तोहार जान लिया जिंदगी के भविष्य के केवाड़ा खुलिगा। फिर तुहे कौनो दिक्कत दुख तकलीफ ना उठावे के पड़े अम्मा। बहुत दुख तकलीफ उठायो, लेकिन धीरे धीरे भगवान तोरी जिंदगी में खुशियाँ लौटावब शुरू किहे हैं ए अम्मा, जानती है? अब तुहे हमरी सबकी ताई नौकरी ना करे के पड़े ए अम्मा। अब हम सबई नौकरी करबे, तू अपन आराम से खायू करू, घर में रहियो, और छोटकी बहिनी के खर्चा पूरा पढ़ाई के हम उठाए लेबे, जानती है अम्मा? बस घबरा ना, कुछ दिन के बात यह है, बस थोड़ा दिन और, जैसे अबहीं तक का तकलीफ सहागा, वैसे थोड़ा दिन और सह लीन जाए, और हमार पढ़ाई पूर होए नकचान, जानती है अम्मा? अरे दीदी, चिंता ना करा, तू 12वाँ निकर गयू ना, तो तू हमसे बड़ी अहा, तो तू 12वाँ निकर गयू। अगली साल का हमारा 10वाँ आटे, 10वाँ जहाँ पास किया ना, 2 साल का पढ़ाई और रह गई है दीदी। हमहू कहूँ अगर पास हो जाब अच्छे नंबर से, तो हमहू कौनो नौकरी करब दीदी। आ जानती है दीदी, तो दोनों जनी नौकरी पावा जे, आ बढ़िया कमावा जे, मन ध्यान लगाई के। आ रुपया जितना महीना का सैलरी मिले सिर्ज के, अम्मा के हाथे सब लाए के दीन जाए। ये दीदी, अम्मा की जिंदगी में जल्दी एक खुशी आवे वाली बाय। अरे बिटिया, चला जब नौकरी पाऊ तब ख्वाब देखियो, अबहीं ख्वाब ना देखा या बच्ची। जानती है बिटिया, दो जनी पढ़ाई करा, आ पढ़ लिख के बहुत आगे निकल जा, अपन अच्छा भविष्य बनावा। अबहीं रुपया कमाए के चक्कर में ना घूमा, अबहीं तो हम कमाती नहीं तोरे दोनों जनी की ताई, काहे का परेशानी है? हाँ, हाँ, अम्मा पढ़त लिखत तो है, पढ़ लिख के आगे तो निकरबे करबे, तोहार नाम रोशन जरूर करबे अम्मा, चिंता ना करा तू। अच्छा ये बिटिया, चला खाना वाना खा लिया दू जनी तो। हाँ अम्मा, भूख लागी है, चला। ए अम्मा, हमारा भूख बहुत जोर लागी है, चला दिया खाई तो। कुछ दिन बाद। ये अम्मा, आज दुनिया के सबसे बड़ी खुशी हम पाई गए ही अम्मा। कवन खुशी पाए आ बिटिया, बतावा तो का भवा आखिर? अरे अम्मा, जानती है, हमार पढ़ाई पूरी होई गए, अब हम छुट्टी पाई गए, अब हमरे खर्चा से तू उधार होई गए अम्मा। अब हमें नौकरी पावे के बाकी है बस, जहाँ नौकरी पाए रे अम्मा, तहाँ बस तोहार दुख तकलीफ चिंता सब दूर। चला भले बा बिटिया, इहे दिन के तो हमें इंतजार रहा कि हमरे दुई ठोर बिटिया बाटी जना बेटा आही। तोरे दुई जने के पीछे तो बच्ची हम आपन जिंदगी गुजार देहन। या बच्ची, तो का करी? चला भले तू नौकरी पाई जा बच्ची, कुछ ना कुछ तो सहारा होई जाए हमका कि हमार बिटिया कमाती है, चार पैसा लाए के दे हमका। अरे बहन जी, नमस्ते। नमस्ते भाई साहब, नमस्ते। और कहा, कैसे आऊ भा? अरे बहन जी, अब का बताई कैसे आऊ भवा। हमार एक ठी लड़का बाय, तोरी बड़की बिटिया के बहुत ज्यादा पसंद करता है। दोनों इकट्ठे एक स्कूल में, कॉलेज में पढ़िन, आ पढ़ लिख के उन्हों के पढ़ाई पूर होई गए, तोरी बिटिया के पढ़ाई पूर होई गए। तो ऐसे हमार लड़का तोरी लड़की के पसंद कैले है बा, कहा शादी उन्हीं के साथे करब हम पापा। तो हम कहें ठीक है, जाते ही के मम्मी से बात करबे हम। हमार लड़का अबकी के यही आखिरी वाले महीना मा जवइया बा अमेरिका, हुआँ अच्छी जॉब मिलती है ओका। तो यही से हम सोचित है ना, अपने लड़का का सदिया कइ दीत, सदिया कइ के तो अमेरिका भेज दीत अपन। अरे भाई, ई तो बतिया तो तू ठीकै कहत बाट्या। तोहार लड़का भले पसंद करत हमरे लड़की का, शादी करे कहत है, अच्छी बात है, लेकिन अबहीं हम तोहरे केतना अमीर नाई ना, हम कुछ दे ले ना पाउब, कैसे ऐसे शादी कइ दी? बतावा, तू ही बतावा। शादी बियाह में रुपया लागत, खर्चा लागत है। अब बतावा, हम दान दहेज कहाँ से लाउब? माना हम अपनी बिटिया का बिना दहेज के बियाह कइके पठाई दी, आज का लइ जा, बिहान का ताना उतना मारा, सतावा दहेज एक ताई, तो हम का करबै? अरे भाई, तू चिंता ना करा, शादी एकदम बिल्कुल सिंपल से होइ जाई, कौनो जरूरी नाई ना धूमधाम से शादी हुए। मंदिर में ले चल के शादी कर दीजिए लड़की लड़का के। और दुल्हन के पढ़ाई एनहु के पूर होइ गए बाय, अब पढ़ाई पूर होइ गए बाय, जो कौनो नौकरी इनके अगर लगइयो होए तो अपन ले जाए हमार बेटवा, वही एनहु के नौकरी चाकरी लगवाए दे, चार पैसा कमइहैं। जितना कागज पत्र है सब कह दिया अपन बटुअर लिए, इकट्ठा कर लिए, व्यवस्था अपन सब बढ़िया सुविहित कर लिए। ठीक है भाई साहब, जब तू राजी न है तोहार बेटवा हमरी बिटिया पर, तो हम बियाह करे के ताई तैयार ही। एक नहीं एक दिन तो हमें बिटिया के बियाह अपने कराई के बाय, ई तो रीति आए। आपन बिटिया के राख पाइस कि हमहीं राखब? आज या काल 10 दिन बाद करे के बाटे, तो रिश्ता चल के आव बा तो हम ठोकराउब ना ए भैया। बियाह कइ देब, जाए हमार बिटिया पर खुशी खुशी रहे। जब हमार बिटिया खुशी रहे तो वही खुशी में हमारो खुशी जाए जिया है। अच्छा तो भाई हम चली थी, अब आपन शादी की तैयारी तू कइ लिया, हमहू कइ ली, वही लागे मंदिर में चल के शादी कइ दीन जाए। ठीक है भाई साहब, चलो। नमस्ते बहन जी। नमस्ते बहिनी। नमस्ते, नमस्ते बहिनी, नमस्ते। जा। अरे बिटिया, इतनी कुल बात होइ गए, हमसे तो कहिया न सांस लिहू अपने मुँहे से। हाँ अम्मा, का बताई, हमरे बड़ी लाज लागत रही तुसे कहे में। जानती है अम्मा, पता नहीं कैसे कब का होइगा, दिल से दिल मिल गा, कुछ पता ही नहीं लाग। वो हमका पसंद करे लागे, हम उनका पसंद करे लागे। ये अम्मा, ऐसे कुल बात है। या बिटिया, तू तो कहत रहे हम नौकरी करबे पढ़ लिख के, आ शादी कर लेबू तो कहाँ से नौकरी करबू बच्ची? आ जानती है अम्मा, वो हमसे कहत है कि हम अमेरिका जात ही, हमार हुआँ नौकरी लागती है। तो ये अम्मा, हम चली जाबे वहीं, हुआँ कौनो नौकरी ठिकवाए के करे लगबे। अगर जो हम कमाई करबे, रुपया पौबे, तो तोरे खाता पर लगौबे, तोहरो खर्चा चले, आ छोटकी बहिनी का खर्चा चले। ठीक नाई ना अम्मा? और हम अपन सदियो कर लेबे, इतना अच्छा लड़का बा, का दिक्कत है अम्मा? अपने मन का हियर ले बाटन तो, नहीं तो तुहे हियरे के पड़तै। चला ठीक बा ये बिटिया, जब तोरे पसंद बाय तो चल, हम तोहार शादी करे के तैयार रही। अरे दीदी, फिर तो अमेरिका पहुँच जाबू। ऐसा ना हुआ हमका अम्मा का भुलाई जा, अमीर होई जा, बड़ी मनई होई जा, रुपया पैसा वाली होई जा। हमें तो ऐसा लागत दीदी, पक्का तू भूल जाबू हमका अम्मी का, अमेरिका जहाँ पहुँची तू। अरे नाही रे बहिनी, यस कौनो बात नाही न, काहे के भूल जाबे? चिंता न करा, हम जहाँ नौकरी करे लागे न, तहाँ अम्मा के खाता पैसा हम महीना भरे पे लगावा करबे। आ पूरी खर्चा तोहरो अम्मा के चला करे, जानती है? चिंता न करा। ये बिटिया, चला ठीक बा, जब तुहे पसंद ही पसंद है बा, त हम शादी तोहार करे के तैयार रही, जानती है बिटिया? आ रही बात रुपया पैसा का, ये बिटिया ना, तो जो नौकरी किहू, रुपया पैसा पायू, तो जौन तोहे सास ससुर कहिए, तोहारे आदमी कहे, उहै करू। हमरे सबका ताए तू पैसा ना भेजू कि चला उनसे लड़ाई झगड़ा कइके, तो तू हमरे सबके लगे पैसा भेजा, ये बच्ची। ठीक है अम्मा, जैसन कहबू हम वैसन करबै। ये अम्मा, चला तू हमार समझिउ तो अम्मा, हमरे मनपसंद के हमार शादी कइ दियतिया, बहुत बढ़िया करती है अम्मा। जा ए बिटिया, जहाँ रहू खुशी से रहू, अच्छी तरह से रहू ए बिटिया, कमायू खायू। जा, आज तो तू हमसे बड़ी दूर जातिया, अपन ख्याल रखियो, हमका भूलियो ना ए बिटिया, अपनी बूढ़ महतारी का। ये अम्मा, तू काहे रोवतिया? रोवा ना अम्मा, नहीं हमहू रोवे लागब। जानती है अम्मा, हम तुहे कबो न भूलब अम्मा, तू चिंता न किहो, तोरे लगे फोन करबे, हम तोहार पूरी खर्चा देखब, बहिनी के पूरी खर्चा देखब, चिंता न करो अम्मा तू। या सासू अम्मा, रोवा ना। जानती है सासू अम्मा, हम इनका बहुत खुशी से राखब। या सासू अम्मा, तू चिंता ना करा कौनो चीज के, हम इनका कौनो चीज के दुख ना हुए दियबै। और या सासू अम्मा, तू ई ना सोचू कि हम अकेले ही। अब तोरे अबही तक का दुई बिटिया रही, अब तोरे एक ठी बेटवा होइगा। या सासू अम्मा, हम तोहार दामाद ना होई, तोहार बेटवा होई, समझा। जानती है सासू अम्मा, आज के बाद हम तोहार पूरी ख्याल खबर सब लेबै। ये अम्मा। ठीक है ये बेटवा, जब तू इतना कह दिया तो जाना हमार दिल जीत लेहा बेटवा। हमें तुसे इहे उम्मीद रही कि हमें दामाद के रूप में भगवान बेटवा दे देते दुई ठवर, दुई बिटिया बाटी, तो हमार बुढ़ापा सफल होइ जात भैया। अच्छा सासू अम्मा, अब चली थी, अच्छा। ठीक है भैया, जा लइके हमारी बच्ची का खुशी खुशी राखे अच्छी तरह से। एक साल बाद। अरे बिटिया, आज तो हमें बड़ी चिंता होत है, कहिए से आशा लखत लखत एक साल होइगा सीमा बिटिया का गए अमेरिका, आज तक कौनो ख्याल खबर दियबै नाय भई। अब हम काव करी, काव ना करी, लागत है सीमा बिटिया भुलाई गई का, अमेरिका पहुँच गई। हाँ अम्मा, दीदी तो अमेरिका पहुँच के लागत है बड़ मनई होई गई, यही से भुलाई गई हमें तुम्हें। ना कबो 1 रुपया दिही, ना कबो पूछी कि हाँ अम्मा ठीक यहाँ का कैसे, कौनो मतलबै नाई ना दीदी से आए। ये बिटी, हमार कहा मानतू तो चली जातू तू सीमा बिटिया के ससुरे, उनका कौनो ख्याल खबर ले आवतू। काहे के ताई फोन ना आवत बा, का पता दामाद जी अपनी अम्मा के लगे तो फोन करते होइहैं। अरे बिटिया, कौनो व्यवस्था करी तहा देखा रुपया के, कहूँ ठीक हुआ के ठी मोबाइल ले लीन जाता। अगर कि जौने सीमा बिटिया का नंबर मिले ना, तो फोन कई के बातचीत तो कई लेवा करे। कैसी है, कैसे ना है, हमें तो बड़ी टेंशन हुआ था बच्ची। ठीक है अम्मा, हम कल जाब दीदी के ससुरे, कल जाए के हम पूछ के आउब दीदी के बूढ़ा से, काहे के ताई दीदी के फोन ना आवत बाय, जीजा कहाँ बाटे, हाल चाल कौनो ना दियत बाटे। ये अम्मा, चिंता ना करा, जानती है रुपया पैसा झंखा ना, जानती है अम्मा, एक साल के दिक्कत यह है, एक साल के बाद हम कमाए लागब तो तुम्हें कौनो चीज के टेंशन ना रहे अम्मा, जानू, बस एक साल कष्ट उठावा। अच्छा ये बिटिया, जा चली जा आज सीमा बिटिया के ससुरे तो जा। ठीक है अम्मा, हम जात ही फिर। अरे अम्मा जी, ये अम्मा जी, दीदी का फोन तोरे लगे आवत है कि ना आवत है? जीजा फोन ओन करत है कि ना? अरे ए बहिनी, अपनी दीदी के अपने जीजा के हाल न पूछा, न जानी कौन तहार बहिन लई जाए के हमरे लड़के के ऊपर जादू टोना कई दिहिस। जब से हमार बेटा अमेरिका गवा, तब से कौनो हालिन खबर ना दियत बाय। फोन वोन का एक दिन कबो मिस कॉल तहत ना मारिस कि मारे हुए हमारे लड़का। अरे अम्मा, जीजा वो कबो फोन ना करते, न दीदी फोन करे। अम्मा का बड़ी चिंता होती है दीदी की ताई, हरदम अम्मा दीदी का याद करत ही। तो हमें तोरे लगे पठाई, कहीं हमरे लगे ना आवत बा, जा देखिया। दीदी खिया अपने उनके बूढ़ा के लगे का पता फोन करत हुए, तब हम आए रे अम्मा तोरे लगे। अरे बच्ची, वही तो महतारी है, तो उनका तो चिंता होबै करे। अब का करी, उनके परेशानी तो हम समझती नहीं है, लेकिन तोहार बहिनिया जब वैसे बाय तो हम का करी? वका तो चाही लावा फोन वोन कई दी, कबो फोन ना करते तोहार बहिन कि फोन केहे हुए। तोहार बहिन तो कबो हमरे बेटवा को नाई हमार चिंता करे दी। जब से लइके गए हमरे बेटवा का तोहार बहिन, तब से हमार बेटवा एकदम से भुलाए गवा। कबो फोन फाटा हमरे लगे करबे नाई करते कि केहे हुए। सुना ए अम्मा जी, तोहरे लगे कौनो नंबर हुए जीजा जी के, तो हमका तनिका देतू, तो हम जीजा जी से हाल खबर लीत, काहे के नाय फोन करत बाटे। चला ठीक है ए बिटिया, हम तोरे मोबाइल में भेज दियबै, जा तू अपने घरे। ठीक है अम्मा जी, हम जात ही, नमस्ते। नमस्ते बच्ची। अरे बिटिया, का भवा, कौनो हाल चाल पायो सीमा बिटिया का कि नाय? अरे अम्मा, कवन हाल चाल पाउब हम दीदी के? दीदी तो अमीर होई गई बाटी, तो कहाँ अपने सबका गरीबे का पूछिहैं, कहाँ याद करिहैं? ए अम्मा, दीदी का भूल जा, दीदी अब बड़ मनई होई गई अमेरिका जाई के ना, ऐसे दीदी जौन है अपने सबके लगे फोन फाटा ना करती। अब अपने सबसे बात करत दीदी के शर्म लागे, यही से अपने सबसे बात ना करती कब्बो। हे भगवान, सीमा बिटिया से कितनी उम्मीद लगाए रहेने, कितना सपना सजाए रहेने कि हमरे दुई ठोर बिटिया ना ही, ए दुइनो हमार बेटवा आए है। मुला सपना सब चकनाचूर कई दिही चूर। अब हमार एक बिटिया बाटे, यनही से हमार आशा बाटे, और अब हमार आशा टूट जाती है धीरे न धीरे। ये अम्मा, लेकिन तू चिंता ना करा, अबही हम ही, हम सब कुछ ठीक कइ दियब अम्मा, तू कौनो चीज के परेशानी ना करा, चिंता ना करा करा, हम ही तुहे देखे के ताई ना। ठीक है बिटिया, सीमा की नाई तुहू न भूल जाऊ ए बच्ची, नहीं तो हम कौनी दुनिया में समाबे। बच्ची, हमें भूलियो ना कब्बो। ये अम्मा, हम दीदी के नैया तुहे कबो न भुलाबे, तू चिंता ना करा। तू तो हमरे दिल और दिमाग में चारी ओर बसी है, हम तोरे बगैर कहाँ रह पाउब अम्मा? अच्छा ये अम्मा, चला हमरे भूख बहुत जोर लाग गया, चला हमें खाना दिया तो खाई हम। हाँ बिटिया, चला, चला तुम्हें खाना दी, खाई लिया। कुछ दिन बाद। अरे अम्मा, बधाई हो अम्मा, बधाई हो। अरे बिटिया, भवा का, आखिर इतना तो खुशी बाटू? आए बच्ची। ए अम्मा, हमार नौकरी लाग गए। अभी जौन तू कपड़ा सिले वाला काम करत रहू, बुढ़ापे में तुम्हें आँखी से नाय देखाते, लेकिन तू अपन कपड़ा सिए वाला काम नाय छोड़ी अबही तक का। ये अम्मा, तू अब आज के बाद कपड़ा सिलब बंद करा। जानती है, अब हमार नौकरी लाग गए, अब हम काम करबे, अब कमाए के लायक रुपया दियब, तू घर में बनाओ, खाओ, घर में रहू। अब तुहे कुछ करे के ना दे, जानू अम्मा। अरे हमार बिटिया, हम जान लिया आज बहुत खुशी है बच्ची, तोहार नौकरी लाग गए, चार पैसा तू कमाबू, हमहू का बुढ़ापे का सहारा बनबू या बच्ची। ए बिटिया, हमार कहा मन तू, तोरे लगे फोन बाय, अपने जीजा के लगे फोनवा लगाए के तनिका पूछतू देखतू तो फोनवा जात है। हमार जियरा नाय लागत है, वनही तोरे दीदी में हमार जियरा हरदम लाग रहत है, पता नहीं काहे का। अरे अम्मा, दीदी के 4 साल होई गए अमेरिका, का दीदी के याद ना आवत का तुहार? का अपने हाथे खुद से चिट्ठी भेज सकत ही? अगर लिखे तो लिख के चिट्ठी भेज सकत ही, लेकिन नाही ये अम्मा, वो तो बड़मनई होई गई, भूल गई, तो कहाँ से तूका याद करिहै? तू कहा थू अम्मा, हम हर बार फोन करी थी, लेकिन केहू फोन ना उठाओ तो हम का करी बतावा? कवन उपाय से फोन करी के उठाई लिए? अब अम्मा फोन ना लगाउब। पता नहीं हमार सीमा बिटिया कौने हाल में बाटी, अच्छी तरह से बाटी कि नाय ना, हमार तो हरदम जीव वनही में लाग रहत है बच्ची, का करी? अरे अम्मा, ठीक ही होइहै, बिल्कुल कौनो परेशान ना हुआ तू, एकदम ठीक होइहै भाई। का उनका भव है, कुछ नहीं। कुछ दिन बाद। अरे अम्मा, एक ठी बात कही, बुरा तो ना मनबू? कवन बात या बिटिया, कहा, काहे का हम बुरा मनबे? ए अम्मा, जौनी कंपनी में हम नौकरी करी थी ना, वही कंपनी में एक ठी लड़का बा, बहुत बढ़िया बाटे वे, बहुत हमका मानत जानत है। ये अम्मा, कहो तो हम उनके साथे शादी कैली। आ जानती है अम्मा, वो नौकरी करत है, हमहू नौकरी करत ही, दू जने कमात ही। हमें सही लागत है अम्मा, बोले चाले में, उठन बैठन, रहन सहन उनके बहुत अच्छा देखात है। हम अम्मा उनके साथे शादी करा चाही थी। ये बिटिया, जैसे सीमा बिटिया अपने मन के, अपने मनपसंद के हियर लिही, वैसे तुहू हियर लिहू अपनी ताई का बिटिया, तुहू अपने मन के शादी करबे, हाँ? तो वैसे ए बिटिया, जा तुहू हियर लिया, आ कबो पलट के हमका ना याद किहू कि हाँ, हमरे महतारी रही, जाना हम तोरी ताई मरी गए। ये बिटिया, जा, जा अपने अपने मन के सबही कई डारा। अरे अम्मा, ऐस कुछु नाय बा, तू चिंता ना कर। जब दीदी अपने मनपसंद के शादी करी, तू ना बोलू तो का हमार शादी ना करा सकतू अपने मनपसंद के हियरे ही तो? ये अम्मा, एक दाई हमरे खुशी की ताई मान जाए अम्मा, शादी हमार कराए दिया उनके साथे। ए अम्मा, हम दीदी के तरह थोड़ा वही कि शादी के बाद ससुरे चली जाब तो तुहका भूल जाबे। हम अम्मा तुहे कबो न भूलब, तू चिंता ना किहू अम्मा, हम कबो तुहे भूलब ना। ठीक है बिटिया, जब ऐसन बात है तो चलो तोहार हम शादी कराए देबे उनके साथे। शादी के बाद। ये मधु, एक ठी बात कही, बुरा तो न मनबू? अरे नहीं यार, बतावा कौन बात है? हम बुरा न मानब, का बात है बतावा? हम सोचित है ना मधु, तुहू कमातिया, हमहू कमात ही, तो ई रुपयवा कमाए के कहूँ अच्छी तरह लगावा जाए, अच्छी जगह, कि हाँ जनाए कि हाँ रुपया लाग गया है कहूँ नौकरी कई के। हम एक ठी घर शादी से पहिले देखे ही, बड़ा सुंदर घर बा, बड़ा मस्त है। वही के लेवइया ही मधु। अगर तोहार सपोर्ट लागे, अगर तुहू कुछ हाथ लगाए देबू, तो हम उ घर खरीद लेबै। एक मनई घर का खर्चा उठाए लिए, एक मनई घर के किस्त भर दीन जाए, दू जने का उतना खले ना। ठीक न रे मधु, घर का घरो पाए जावा जाए, घर का खर्चा चला करे, का दिक्कत बाटे? घर देख लेबू ना मधु, तुरंते पसंद कर लेबू, बहुत प्यारा घर बा, बहुत अच्छा घर तो इतना पसंद के है। जानती है मधु, हम सोचित है ना मधु, घर तोहरे नाम लिखी, जानती है, हम अपने नाम ना करवइया ही, एका ना चिंता की हम अपने नाम करवा लिए, तुहैं न दियबै, हम तोहरे नाम उ घर लिखवइया ही। लेकिन ए जी, जानता है, हम इधर जो घर का खर्चा उठा लेबै, घर का किस्त भरे में लाग जाबै, तो हमार बूढ़ महतारी, वो तो हमारे सहारे बाटी, हमारे नोह पर बाटी। उनका घर, उनका खर्चा के उठाए, उनका जिम्मेदारी के देखे, बतावा? हमारी अम्मा बहुत बड़ी उम्मीद हमसे लगाए बाटी। एक तई शादी के पहले हम तुझसे बताए देहे रहेन कि हमरे अम्मा के केहू बाय नहीं, हमें उनका ध्यान रखे के बाय। जानता है, अभी ना हम अम्मा के बिना अधूरी यही, अम्मा के ध्यान जरूर हम पर रखब, चाहे जवन होई जाए। अरे यार, तो हम कब कहन कि तू अपने अम्मा का ख्याल न रखा? अपने अम्मा का ख्याल रखा, अपने अम्मा का सेवा करा, सब कुछ करा। हम तुका ना रोकिता महतारी के तू ख्याल न रखा। यस कुछ कीन जाए ना, महीना का पहली तारीख का तोरे अम्मा की ताई राशन पानी, खाए पिए के व्यवस्था सब कुछ भराए दे। एक महीना चले, फिर एक महीना के बाद हर महीना उनके राशन पहली तारीख का भराए दीन जे, ठीक न रहे, कोनो जरूरती न रहे। अब अकेलिन तब रहा थी, केतना खाए लेइहैं वह। अगर एक महीना में भराए देबे तो 2 महीना चले। जानती है, अब पगला ना, घरा खरीद लीन जे, जिंदगी भरे के ताई होई जे। अच्छा चला ठीक बा, जब तू ऐसे कहत हा तो सही बात ही है। अम्मा के कितनी खर्चा बा, अगर 2-3 हजार के राशन भराए दीन जाए तो चाहे जस 2-3 महीना बैठ के खाए। अच्छा चला ठीक बा, हम अम्मा से बात कर लेबे। आ चला तू पहले हमें घर देखाए के लाओ, घर कैसन बा, जानता है जी? ठीक है, चला हम तुम्हें घर देखाए लाइत है। दुई ठवर बिटिया रही, अपने अपने मन के बियाह कई कई लियत गई, अपने अपने मन के हियर लियत गई, आ चली गई ससुरे, अपने अपने घर गिरस्ती में बाझ गई। हमका तो सब भुलाई गई। बड़की बिटिया तुरंत से भुलाई गई, छोटकी बिटिया महीना, 2 महीना, 3 महीना वो सहायता की, राशन पानी लाके भराए जात रहे, लेकिन अब एन्हन बीचे वो आउ बंद कई दिहिन। न दमदऊ आवे, न बिटियाऊ आवे कि लावा लई जाई, महतारी का कुछ दे आई राशन पानी, और कुछ हाल चाल ले आई। अब हम काव करी, काव न करी? अब उहै करब जौन पहिले करत रहेन। का करी बहिनी, हमार खर्चा के देखे? चार पैसा न कमाब तो हमरे लगे एक्को चवन्नी न रह जाए दर दवाई का। ऐसे अब जौन काम पहिले करत रहे उहे काम करब अब। अब जान लेहन बिटिया हमार धोखा दे दिही हमका। आँखी से आँसू तो चिते परते, काव हम करी, काव न करी। ऐसे जान परत है, सिए हुए बैठित कपड़ा लत्ता, जान परत जैसे आँखी के आगे अंधियार होइगा। मुला का करी बहिनी, रुपया के ताई कुछ भी करे के परे। चार पैसा न रहे तो हम ऐसे बीमारी आजार रही थी, कबो बीमारी न होई जाब तो हमें के खर्चा दे? न जानी कवन फूटही किस्मत हमार, भगवान लिख के भेजे रहे कि दुई दुई अमीर बिटिया के एक गरीब महतारी यही, लेकिन हमारे दुइनो बिटिया के कौनो होश खबर नहीं ना कि हमारी महतारी का कुछ केहू देखैया बाय कि नाय, उनहु का सेवा पाती केहू करे कि ना करे। हमार तो जिंदगिया माटी होई गई एकदम से। तो सब अपन अपन अलग अलग दुनिया बसाई ली। या कहाँ है कि हमार दिल पत्थर के होइगा कि हम उनका भूल ही ना पावत ही। हम का करी, कैसे भुलाई? हमरे तो कुछ समझ में अउतई नाई बाय। ये सब हमरे साथे दुई जनी हमार बिटिया किही, ई उम्मीद नाई रही हमें इनसे दुई जनी से। बहुत सपना सजाए रहन अच्छा अच्छा इनसे, इनके दुई जनी के ताई कि हमारे दुई ठोर बिटिया बाटी, अपने मन के देख के कहूँ घर दुआर बढ़िया बियाह करबे, जौन है सब कुछ करबे, लेकिन अपने अपने मन के भाई सब हेर लेत गई। अरे बिटिया सीमा, तू कहाँ रही बिटिया? इतने साल के बाद हमसे आई बाटू मिले। ठीक रहे बिटिया? बोलत काहे नाहीं ना बच्ची? ए बिटिया, जानतिया, तोरन सबके सोच में रात दिन हम डूबी रही थी। ए बिटिया, देखा, हम आधी होइ गएन तोरन सबके याद में बच्ची। एतना फोन तोरे लगे केहेन, दामाद जी के लगे केहेन, कबो तू हमार फोन नाहीं रिसीव किहू, ना कबो तू हमसे बात किहू। काहे का बिटिया, जाते मान अमेरिका हमका भूल गई हू? ए अम्मा, काउ बताई हम तुसे, जब से हम अमेरिका गएन, हमरे लगे कबो हमरे हाथे फोन ही नाहीं आवा। हम हरदम 24 घंटा फोन अपने लेहे रहत रहे, हमसे तो बात ही न करावे अम्मा, तो कहाँ से हम तुसे बात करी, तुका हाल चाल आपन बताई? ये से तो अम्मा बड़ी अच्छी अच्छी बात बोल के बियाह किहिन, हुआँ लइ जाए के आपन असला रूप हमका देखाए दिहिन कि हम कौने रूप का अही। ए अम्मा, जानती है अम्मा, हमसे बियाह काहे ताई केहे रहे कि हम जाई, जैसे वह हुआँ नौकरी करता है, वैसे जाई हमहू उनके साथे हुआँ नौकरी करी, उनका रुपया कमाए कमाए दी बस। उनके दुनियन कर्जा रहा है, उनके गए कर्जा भरन कमाए कमाए, यही ताई हमरे साथे शादी किहिन अम्मा, नौकरी कई के कि हम उनका कर्जा भरबे। जानती है अम्मा, यही ताई वे हमका कबो मोबाइल ना दियत रहे कि हम तुसे अपने दिल के हाल न बताए दी, अपन मुसीबत न बताए दी। अपने लगे मोबाइल लेहे रहे, हमका कबो न बात करे के दिए केहू से कि लिया तू बतलाए लिया। कैसो न कैसो कई के अम्मा, एक ठी काम वाली से हम ओके मोबाइल बेचारी के मांगन, मांग के तो फोन केहेन, कैसो न कैसो कई के हम हुआँ से भागेन। अब भाग के फिर हियाँ भारत हम पहुँच गएन अम्मा तोरे लगे, नहीं तो हम तो भूल चुकी रहेन कि देहात के मुँह तो लागत है हम देखे के ना पाउब कबो अम्मा। हम तुसे सबसे एकदम दूर चली गए रहेन अम्मा, बड़ी याद आवत रही तोहारे अम्मा, बोला का करी। ऊ छिन्नी काटा हमसे तो बतिये न करावे कबो। ए अम्मा, अब हम तुका कबो छोड़ के न जाबे, हम तोरे साथे रहबे अम्मा। जानती है, हे अम्मा, मधु कहाँ चली गई? देखात नाई न अम्मा। अरे बिटिया, जैसे तू अपने मन के शादी किहू, वैसे मधु अपन दुनिया बसाए लिही। अपने मन के शादी कई के अपने घरे चली गई। नई नई शादी कई के गई, शुरू में तो एक दुई महीना, 3 महीना तक हमार थोड़ा मोड़ा ध्यान रखिन दुइनो परानी, लेकिन अब तो वो अपने घर गिरस्ती में बाझ गई। अब हमरे लगे फोनो नाय करती कि फोन कई के हालिन चाल लै लिए हमार कब्बो। फोन करब तो हमार फोनो नाय कब्बो उठौती कि फोन उठाए ली, ना अपना से कब्बो करे ये बिटिया कि लावा कई के बतलाए तो ली हमसे। और कब्बो बाई चांस मिलाए देहन उठाए ली तो कहिए अम्मा हमें समय नाई ना, बाद में किहू अम्मा। ऐसी ऐसी तो बात करत ही मधु। का करिए बिटिया, बहुत चिंता में डूबी रहेन अबहीं तक का हम। लेकिन हे अम्मा, तू हमें माफ कर दे अम्मा, हम तो हुआँ एकदम बुरी तरह फंस गए रहेन अम्मा। यही से तोरे हाल चाल तोहार हम कौनो ना ले पाएन अम्मा, लेकिन अब हम तोहे कौनो दुख न हुए दियब अम्मा, कि कौनो दुख हुए दी। हम यहीं पे नौकरी करबे, हाँ, नौकरी कई के तुम्हें कमाए के खवाउब अम्मा, और हमेशा तोरे साथे रहब अम्मा, हम कहूँ न जाबे ए अम्मा। ए अम्मा, आजे हम मधु के घरे जाब। मधु कहाँ बाटी? हम उनके ससुरे जाब, उनसे बात करब। मधु कैसे तुम्हें छोड़ दिही ऐसे अकेला? ठीक है ए बिटिया, जा तू मधु के घरे, हम तुम्हें एड्रेस पूरा बताउब मधु के। अरे मधु, हम तो माना यह देश से बहुत दूर चली गए रहेन, लेकिन तू तो यही देशवे में रहू मधु। तू काहे नहीं अम्मा का ख्याल रखियो? काहे के अम्मा का भूल गई हो मधु तू? अरे दीदी, तू हमें माफ कर दे दीदी। जानती हो दीदी, हम तो सोचन कि तू बहुत बड़ी अमीर होई गे बाटू अमेरिका पहुँच के, यही से तू हमें सबका भुलाई गयो। ये दीदी, यही से हम अम्मा का भूल गए। हम अपन कमाई में अपन गुजारा करे लागेन। हम अम्मा का सोचन, अम्मा अपन गुजारा कौनी न कौनी वजह से करे लगी है, कैसे न कैसे। यही से अम्मा का भूलेन दीदी। ये मधु, लेकिन हमसे तुसे बहुत बड़ी गलती होई गई। हमारे अम्मा कितने कौने कौने दुख तकलीफ से हमें तुम्हें पाल पोस के इतना बड़ा किही, सियई पखियई। जानती मधु, अब हमार कहना बाय कि अब अपनी अम्मा का अब दुनो जनी मिल के ऊ खुशिया दीन जाए, जौन अम्मा का चाही, जौन अम्मा सोचत रही खुशी, उहे खुशी अम्मा का दिए के बाय। ये मधु, बहुत होई गए अम्मा के साथे, लेकिन अब अम्मा का हम ना छोड़ब। अरे सीमा दीदी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कइ दिया। सासू माँ का हम बहुत बड़ा दुख देहन, बहुत दुख देहन, तकलीफ देहन, लेकिन अब हम माफी चाही थी दीदी। हम तीनों जनी मिलके सासू माँ का ख्याल रखब सबही। जितना हम सासू माँ के साथे किहे हई, अपने किया के माफी जरूर मांगब हम सासू माँ के सामने जाइके। ये दीदी, सासू माँ हमें माफ करिहें जरूर से जरूर। चला ठीक बा, जब अपने सबही तीनों जने वो है गलती किहे बाटेन, तीनों जने का अपने अपने गलती के पछतावा होत बा, तो अम्मा से माफी जरूर मांग लीन जाए। ये अम्मा, हमें सबका माफ कइ दिया अम्मा, आपन लड़िका समझ के माफ कइ दिया अम्मा। हमसे सबसे बहुत बड़ी गलती होइ गई, अपने किए के पछतावा हमें सबका बाय। जानती है अम्मा? हाँ अम्मा, हम माफ मांगित है तुसे, हाथ गोड़ जोड़ के अम्मा, हमें माफ कइ दिया। हम तो भूल गए रहन तुका, हम कहन दीदी भूल गई, तो हमहू भूल जाई तुम्हें। तू कौनो न कौनो खाना अपन गुजारा कइ लेबू अम्मा, यही से भूल गए रहन अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ये बिटिया, चला कौनो बात नहीं ना, हमका भूल गए रहू, अपने घरे रहू, आपन सिरजत बनावत रहू, हमरे ना लगे रहू, चला कौनो बात नहीं ना, हम तुहे का माफ कइ देहन। जानू बिटिया, कहा बाय, सुबेरे के भूला साँझ के चला आवे घरे, तोका भूलब नाय कहते ये बिटिया। जानू, सबही अपने अपने गलती के पछतावा सबका बाय, तो हमें कौनी ओर से, तोरे सबकी ओर से हमें कौनो दुख नाई ना अब। तो सबही जैसे हम चाहत रहे वैसे सबही होई गयो। अब सबही साथे मिलके रहवा जाए। हाँ तो भैया बहनी हरा, ई हमार वीडियो आप सबका पसंद आवा हुए तो हमार चैनल का लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर दिया जाए, ज्यादा से ज्यादा शेयर कर लिया जाए अपने अजी और ननी और या बहनी हरा भैया हरा। ये वीडियो से सीख का मिली आप सबका, कमेंट करके जरूर बतावत जाया। अच्छा बहनी हरा भैया हरा, हमार वीडियो आज एक हफ्ता होई गए बहनी भैया हरा, शुद्ध आप सबके लगे तक पहुँच ना पावत बा। एक ही ताई, यह गलती के ताई आप सबसे तहे दिल से माफी चाही थी बहनी भैया हरा। और जैसे हमार प्यार सपोर्ट आशीर्वाद पहले करत रहे, वैसे अबहीं हमरे चैनल का प्यार आशीर्वाद सपोर्ट किहा, हमार वीडियो चले, व्यूज अच्छा आवे। अब हम वीडियो रोज बनाए के डालब। और ये कहानी से आप सबका सीख का मिली, कमेंट करके इहो बतावत जाया बहनी भैया हरा। जाने, अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए बहनी भैया हरा राम राम।